आई जो, आई जो बनवरिया, दहिजरे पुतवा, तोर दुनो खिल्लत बिगाड़ लेन तो कहो का मोटकना कहत रही। मने हो देखा दादा, कहिया से ररुआत है, ररुआत है, चलो झिनकू के बप्पा हो, हमार हस्बैंड हो, इतना प्यार दुलार से कहत है, चलो हमें छोड़ आओ नैहरवा, अब की नाग पंचमी अपने मम्मी के यहाँ मनाए लेवे दे झिनकू के बप्पा हो। ना तो बूढ़ पुरनिया हो जाब, वैसे नहीं के हमें ना नैहरवा के मनइवा पूछिहैं, ना यहाँ के मनइवा ले जइहैं नैहरवा करे। जब तक हथवा गोड़वा पैरुखवा बा चले के, तब तक सब पुछवैया बा, सब जवैया भी बाटे। और नाई हो जाई तो केहू नाई पुछवैया रही ना, हम जाई पाइब कि रिसिया उसिया तो कम से कम चलियो जाई। लेकिन ई मानला नाई हमार बतिया, कब्बो कब्बो जिंदगानी में हमार बात नाई मानिस कि मान जाई। सुबेरवा से न जनी कहाँ एकदम ओकर ना पता बाटे, हैं। आ जाना खाना खाए, खाना वाना बनाए नाई गऊ जाने का थे। जब तक हम नैहरे जाग नाई पाइब तब तक हम खाना बनाए नाई, चाहे जवन हो जाई। हाँ, हम तो खाई ले कुछ मंगाई के बहरे भीतर से, हाँ, अंडा संडा या कौनो भी चीज, कुरकुरे पुरकुरे, नमकीन, चूरा भूजा, हाँ, चुप चुप। लेकिन ई बनवरिया दहिजरा पुतवा के बुढ़ंची टुढ़ंची के, हाँ, खाना बनाए तो हम खियाएब नाई दादा, बड़ा हमारे जीव जर गया बाटे, हैं। बुढ़िया बुढ़िया बेटवा सिखावे, लेकिन नाई जे लइके जाए ना, लइके जाए ना। आओ बुढ़न जा, तोरा आज भद्रा नाई छोड़ब, तू का समझे हयो? राम जाने भैया बाबू लोग कहे के नाई चाही, गऊ जाने कहत हई, हैं। जब से हमें बियाह के लइके आवे, तब से हमें कथुक सुख नाई दीस। अरे बियाहवा नाई भरा, कहत रहा कि चला तुहें शॉपिंग कराइब, रोजिया का डिनर कराइब, रोज नया नया तुहें कुल चीज दिलवायो। कहियो दहिजरे के पूते एक फटहा लत्ता नाई लाइ दिन, फटहा लत्ता। हैं, दहिजरे तो बड़ी बड़ी डिमांड करे रहेन, दहिजरे के पूते उच्छिन गाड़। तबे राम जाने हमार बहु गरिया मन कहा था, आ कुल भतवा काटे काहे नहीं। अरे अपने मर्द गरियावत ही, अपने मर्द गरियावत ही, हैं। आ हमरे मर्द ढंग के नाई जानत हैं। अब की जाने भगवान जिए कही अपने मर्द गरियालू कह दे, "वाह, तू ही लेके रह जा एक आध महीना, तब पता चली, तब तू गरियाबू, तब हम बताइब।" हैं, मने हो देखा दादा, हम तो झंखत हई, हम तो एकदम बिलाई गए घर में बियाह कई के, हम कत्थुम ना है गए, ना घरे खाई ना घाटे खाई है। अरे हमार एक एक के बियाह है, एक एक के बियाह है, आवत रहा कि राम जाने हम राज करत राज, लेकिन ना जाने का हमरे फुटही करम में दहिजरा पुतवा लिखा रहा। हैं, अब एक हम कहूँ फिल्म उलिम में गायकार बन गए होत ना, डांसर बन गए होत ना, टीचिंग करत होत, अरे हम काव काव करे लायक नाय रहन, लेकिन एकरे संगरिया हमार बियाह होई के हमारे जिंदगी झंड हो गया, झंड। यह जो कहा त खाग जहरवा मर जाई और घरा भर के ऊपर रपटवा लिखवाए दियो, घरा भर जाए के जलियम चक्की पीसे, तब पता चली। हाँ, तब पता चली, तब औकात हाथ में आए दहिजरे पुतलू अगर के। अबहिन औकात हाथ में नाई आवत है उन्हन का। अरे झिनकुआ क अम्मा, यहाँ का करत हरिया? चल खाना आना दे, बड़ा कस के भूख लाग है। भाग दहिजरे पुता, भाग यहाँ से, भाग, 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 भाग। जहाँ गे रहे वहाँ ना तोका खाना पीना मिलत रहा रे, दहिजरे पुता उच्छिन गाड़ा यार, घर का करे खाना मांगत रे यार, बताई, बताई, हाँ? मने हो देखा दादा, नैहरा जाए कहन तनका देही में आग लाग गए, आग लाग गए दहिजरे पुता के, हाँ? कब्बस, कब्बस अब ये इंतजार करते आवा तोहर भद्रा उतारब। और खाना पीना कैसे रे दहिजरे पुतवा, खाना पीना आज नाई बनाए है, ठीक बाटे? हाँ, जब तक ते कहबे नाई कि हम तोका नैहरा लइके जाब, तब तक हम खाना पीना नाई बनाइब, चाहे देख ले रे, चाहे देख ले है। जो जहाँ 420 करत रहे, वहीं खाए काहे नाई आए रे, काहे कुल नाई पलायन तो काहे, काहे घरा पेले आए रे, दहिजरा पुतवा आए, हाँ, उच्छिन गाड़ा बताई, मने हो देखा दादा, काहे न अबकी नाग पंचमी के नैहरा लइ चल, नैहरा के मनइन से मिल ली, कुछ साथी बराती, पता नहीं बुढ़ाई जा, बदा हुई कि नाई हुई। हाँ, अबकी पंचमी नैहर में मनाई ली, लेकिन नाई, दहिजरे के पुतऊ घर का काम नाई खतम होई, हम्मा ही मुरुआए रही हैं। हाँ, इनके घर के खर्चा हम अपन नैहरे ना जाए पाई, दहिजरे के पुता का। करे बनवरिया चलत है छोड़े कि नाई रे, बता, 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 हम्मा चलत है नैहरवा लइके रे दहिजरे के पुता, बताई। मने चौथे रोज नाग पंचमी हुआ, कब लइके जाबे रे उच्छिन गाड़ा, बताई। हाँ, तो न खटिया खड़े करन तो कहे का कहत रहे मोटकनी। हे मोटकनी, तोरे बोले वाले के सहूर बाटा रे, हाँ, भैंसिया बताई, मने हम तोर मर्द होइते, हम ई मेर जवाब देबे रे, ई मेर गरिएबे, हाँ? जो देख या गाँव गढ़ी में आड़ी पड़ोसी के बीस पुरवा गाँव बाटे अपन, हैं? क्या हो अपने मर्द की मेर बोलत है, जौन मेर तय बोलत है, बताई। मने हो देखा, जब भी होता तब हमें ररियावत है, टुकारत है, गरियावत है, हाँ? लागत है एकर मर्द नाई होई, हैं? मने एकदम हमें जिल्लत कई के रख दे बाटे, हैं? नाई जब नैहर वैहर लइके का कइली बताई। ए दहिजरी पूता, ज्यादा हमसे छनछनाइयो ना, टनटनाइयो ना, हाँ। ना तो मार देब कपार तोहर फाट जाई, बताई देत हई, हाँ। मर्द है तो मर्द ही मान रहे, मेहरारू बने के कोशिश ना करे, बताई देत हई, हाँ। मने हो देखा दादा, मेहरारू के ऊपर कैसे हाथ उठावत, इनके गुर्रात है ना, लागत बा दुनिया में इन्हीं के मर्द है ना, और के मर्दे नहीं बाटे। और जा देखिया दूसरे घर के मर्दन के केतना अपने मेहरारू के चाहलिन, प्यार करलिन है। अरे तोके तरे तरे जाने रे बनवरिया दहिजरा पुतवा। हे मोटकी, हमसे बाज ना, ठीक बाटे? हाँ, जाके माई से पूछ के, माई कहे तो चली जाओ, ठीक बाटे? हम नाहीं जाब, केहू के ठीका नाहीं ले, ठीक बाटे? चुप बनवरिया दहिजरा पुतवा, चुप। हाँ, मने बियाह तोरे साथ भय बाटे, हम जाए तोरे माई से पूछे रे बनवरिया दहिजरा पुतवा, बताओ ई। करे ये मोटकी भैंसिनिया धौलखवा, हमरे बेटवा का अकेल पाए के ओसे बाजत रहे, हाँ, बज्जकवा, बताओ ई, बताओ रे, हाँ, छिनारी बिटिया, हाँ, मने हो देखा हमार गुलाब यस बेटवा, ओका धई के कटवा चिभाड़ डालत है भतरा काटी, हैं? कहा थे हमरे बेटवा से लागू ना, ना, तब तुहारा मन भन्न कइ दिया बा। ए बुढ़ंचा टुढ़ंचा भतार काटा, कहा थे बोलू ना, ना, त राम जाने अब तुहार भद्रा नहीं होते दिया वहाँ। भैया के लात मारे भहराए जाबू, बताए देते, चुपचाप मार के जहाँ खड़ी हो ना, खड़ी रह, ना तो भाग जा, हमरे दोनों परानी मुँह तो बाटे होवे दिया। बीच में तू के हुआ बोले वाली बुढ़ंचा, के हुआ तू, भाग यहाँ से। अरे है जो तोहरे महतारी दादा के लगे फोन करे थे कि अपने बिटिया का सिखाए हो दादा, अपने सास के चढ़ बैठतिया, बेटवा का कोकर नहीं छोड़तिया, हमरा रह जा। अब्बा, अब्बा फोन लगाए तब तोहार भद्रा तो आई था।